कुल का, कहाँ जात हऊ? जात है नैहर। केथा बिदा? नमक रोटी हम ना खाए के रह पाए। हाँ। हाँ। मतलब नैहरे जाबू? हाँ। एक्को दा हमसे पूछू जात है नैहरे, केथा बिदा जात है, का कारण हौ? कुछ पूछू जात है नैहरे, त हम बताइत न का हौ, कैसे हौ? एक हफ्ता आए होई हमका। हाँ। एक्कै खाना रोज बनत बा, देखत ना है। हाँ। जाई ने उहै लौकी, उहै लौकी, उहै लौकी। हाँ। जान उबियाइ ग लौकी खात खात। हाँ, तोरे नैहर में पेड़ा मिले? रोज एक खाना अलग अलग बनत है। अच्छा। हाँ। हाँ। एक हफ्ता में चुचुक छोहाड़ा हो। हमहू गए रहे, 3 दिन रहे। हाँ। तू का आगा रहा? उहै नेनुआ, उहै नेनुआ, उहै नेनुआ। हाँ। हाँ। सोचल जाता भाग जाए जल्दी से। अच्छा। तब का? हमरे बाबू के दामाद यानी तोहार हमहू माया ना हो। हमरे बाबू दामाद ससुराल में रहब ना पसंद है, जुगाड़ लगाए रहन तो भागे वाला। और एक बात इहो ध्यान दे लेकिन तू नेनुआ खा। एक बात इहो ध्यान दे दे। अपने मन से जात हऊ, त अपने मन से अइबू, हम न आने आइब, चाहे वहीं सड़ जा। का करे सड़ जाब, हम अइबे न करब। हाँ, तोहार अब आवे के जरूरत ना बा, यहाँ से पत्ता कट गया। हाँ। जब तक तोहरे मोटकी रहे ना, तब तक हमें कहाँ आवे के बा? मोटकी रहे बनइबे करे, ओकर मनसेधुआ हुआ कि ही रहत है। अच्छा। हाँ। मतलब तोहार बिदा हमार बहिन भर गई रहे और एकदम। का? हाँ। ई मोटाए मोटाए खाए के चोराए चोराए मोटात बा खूब। हाँ। और कमाए कमाए यहीं आवत बा, उहो देत बा के चिया हवा। हमार कौन काम बा तोहे? अलगे नहीं। अलगे बने तड़का मार के छौंक के देत जानत है, जानित नहीं क्या? अच्छा। हैं? नहीं तो ई बात हौ, जौन नैहरे वाली बात तू जात हौ ना, अपने मन से आऊ, अब अपने मन से जाऊ, अब तोहार जिम्मेदारी आज से हमार खतम और तोहार बाबू पूरा जिम्मेदारी ले ले। उहे तू चाहते ही रहा ना। नहीं, हम कुछ ना चाहत है, आज से तोहार कहानी खतम ही। अरे, जब तक मोटका रही तब तक ना आई। हाँ। बने बने रही तू खाया। हाँ, और एक लड़कियों के लिए जात हौ। लड़के। आने ताने वो देखत है तैयार होई के, आँखी पाखी में पता न का पोत वो तैयार होई के। हमार लड़किया चाहे जैसे रहे। हाँ। तार लड़किया हो तो मतलब हमार मा कौनो अथुए ना बा, जिम्मेदारिये ही ना बा। असुआ रहत तैसे एक खाना खियौतो रोज। हाँ। उहे लौकी, उहे लौकी। हाँ। सबकरे घरा का बनत है? पेड़ा बनत रोज। तोरे जेकर घरे जैसन आमदनी बा, वैसे ओकर खाना बनता। हमसे बात जिन करा भाई। हाँ। बस हम जौन कहत है उहे। आई गयो 4 दिन का आए हो तो तुम्हें आइटम चाहे। बदल बदल रोज चाहे, कहाँ से आए तो रोज? दाले नून, दाले नून सबई आवत बा और का सबकरे खात बा। हाँ। बोला तो अपने माई वाली बात। हाँ। आए आइन पतन कहाँ से ने पेड़ा लिए सब खियाए। एको दाई पेट सेट भरत ना, कुछ न कुछ हरदम हेरत रही था। हेरत रही था। हाँ। चटकोर जीभ जब इतना बात कहाँ से माने हो? चटकोर जीभ। तबे आए रहू, चारे दिन रहू, हम ना समझ पावत रहे ई कुल का हौ कि आउमीन लिया आए, चाउमीन लिया आए, बर्गर, पिज्जा, हम ना जानत रहे ये कुल। आखिर न करबू देखे चारे दिन बाद रहे के बाद फिर अइबू भाग जाबू। आखिर ना देखे हमें जाए, हमारे सामने से हट जा बस। ना जाए दे, जाबू धक यहीं धक रेल दे मर जाबू। हमहू रेल देब जाना। हाँ। ऐसे रेल देबू? हाँ। हाँ। नहीं, रेल न देब। हर चीज हम देखत है, और मनमानी होइ गई अपने आप, चाहे जैसे उठाइबू झोला चल देबू। नहीं जाब ना। अब चलते तोरे बाबू के हम लगाई फोन और पूरा सारी बात दास्तान तोहार सुनाई दे। अब जवन उन कही तवने होए। तोहार बाबू कहाँ गए? हमरे बाबू खेरत था। पहले अपने बाबू बतियाई। अरे तो उनका गलतिये बताई ना, तोहार बिटिया ऐसे ऐसे करत है। हाँ, तब उनको तो कहे में ना बा। तब पहले अपने बाबू बतियाई। कवन संस्कार दे है ओके? तोहार कौन संस्कार देहे हैं? हाँ, हम तो ना भागत है ससुरारी, भाग जाई बिने पूछे घरे वाले से। नहीं। हाँ। खियाए पहिनाए नहीं पाइबे जाब ना। खियाए पहिनाए पावत है, रोज बदल बदल तोहार खाना चाहे के खियाए? काहे इतना बड़ मनई करे कह दे हफ्ता में एको दिन तोहरे घरे पनीर ना बनी। हाँ। हाँ, एको दिन ना बनी। पनीर उहै खाई। नेनुआ, उहै लौकी। हाँ। करैलवा ना एको दिन बनत। करैला खात हाँ, हैं। न कलौजी बने। कै रुपये कमात हो? नदी काड़ू, तू का करबा हम कमावे के? हमार कमाई आई है निंगरावे। हाँ, आज के जमाने में जब सब कमाए न, तबे कुल अच्छे से होए। एक जने कमा, 10 जने खात, घर न चले। कान तोहार बहनिया मोटकी काहे नहीं कमाते? कमात का? हाँ, अपने घर वो कुछ न कुछ करत हैं। नहीं करती तबे सिलइये करत ही ना। तू? तबे भाग तू का करत हो? तबे ठेकान नहीं भाग का। हाँ। हाँ। आई अपने आइन रहे घरे, नैहरे आइन चली जाई। हाँ। और तू? तू तो कुछ ना कर, तू कत्थो लायक ना हो। हाँ। तू बड़ा ठीक बाटा की बंदर है। बंदर है, लेकिन कमात है 2 रुपये। हाँ। कमात है। जे कमात बा ओकर कदर बा। अच्छा, तो हम थकत है, हम जात है। कहाँ जात हो? हम अपने राहे पड़े जाब, और कहाँ? नाही, जाए के ना हो। अब हम तोरे बाबू जात है वहीं अच्छा अच्छा बढ़िया बढ़िया खाना पेट में खा, दुपहरिया सोई त रची में आराम मिले। हाँ। आराम के रहे तो मतलब चाहे जहाँ तू भाग जाबू, आराम खोजे भी दे। और का? हम जहाँ इन देब। हम हमार बिटिया जात है, हमार बिटिया दूध पिए और हम जौन हमार मन के तौन तौन खावे। हाँ। तो चला, ठीक है, तो हम सब जा। फिर हम चलत ही बताई तोरे बाबू से। हाँ, और अपने मन से जात हऊ, अपने मन से अइबू। Bye, bye, bye. हाँ, ठीक हो, बाय, जा।